मने बताओ बहिनी, केतना दिन बाद, केतना दिन होइ गया है कि अपने सब मिला भेटावा नाई रहा इकट्ठे। आज एतना दिन बाद इकट्ठा भवा गया बाटे, अपने दिल के बात सुनाओ सब जनी। बे नाई हो जिज्जी, सहिए कहत बाटी, तुहू मने बताओ, केतना दिन बीत गया बाटे कि अपने सब मिला भेटावा नाई गए। और जिज्जी, एक बतिया एका बताओ, तोहरे गउँवा में चटकिलवा कहिया कुछ भवा हुआ कि नाई, लड़िका उड़िका भई कि नाई? मने बताओ, केतना साल होइ गया बाटे शादी ब्याह कहिया। ए बहिनी, तुमसे हम का बताई, 4 साल बीत गए बाटे, अबहीं एक्को लड़िका रुकत नाई बाटे उनके, जान पाई है। अब गउँवा जवरवा वाले तो कहत हैं कि 20-20 मर्द राखे बाटे एकदम से ना, जौन मेर का मेहराईपन करत ही यही गाँव महिया, का बतावे, गाँव भर के लड़कन कहिया बर्बाद कइके रख दिए बाटे। एतना सब परेशान है गउँवा भर कि तुमसे हम का बताई बहिनी, कि का बताई, कहे लायक नाई है कुछ। अरे भागा भला बा बहिनी, तुहू जवन बात करत बाटी जिज्जी, केहू कुछ भी करे, का करे के बाटे अपने सबसे? अपने सबका आपन देखे के बाटे कि दूसरे के देखे के है? अरे तो जिज्जी का बा, बेटउआ तोहरो बियाह हुआ करे लायक होई जात बाटे, का भवा, बियाह हुआ नाई करबू बेटउआ कहिया अपने? उमर होई जाई जब लड़की उड़की नाई मिली कौनो, तब फिर ओकरे बाद तू सोचबू कि हाँ शादी बियाह हमहू करे के बाटे। ए चंपा दीदी, ऐसन बात नाई है कि लड़कवा खातिर बियाह हुआ नाई हेर जात है, हेर जात बाटे, कौनो ढंग के लड़की उड़की मिले फिर ओकरे बाद आपन कई दिया शादी बियाह। मने के बैठा है थोड़ी वैसे रही कि शादी बियाह नाई कई जाई। देखो जिज्जी, बात हमार मानो तो शादी वादी जल्दी से नहीं कर, वही के निपकाई डारो। जुग जमाना बहुत खराब चलत बाटे, तुहू देखत बाटे हो कि का आजकल के लड़की लड़का प्यार करत हो, हो लियो पता लागत है कि दूसरे दिन भाग के चल दिहिन। तो ई कुल कुछ चीज ना होए पावे, ये इतने जल्दी शादी वादी कई के निपटाई दियो। अरे नाई हो बहिनी नाई, ऐसन मेर नाई बाटे हमरे कलुआ गोरवा। जहाँ कह दिया ना वहाँ से पलकिया उठाए के तकिहे नाई, वहीं खड़े खड़ा रह गई है। एका जान ले, मेर में नाई बाटे हमरे दोनों, जानी इतना संस्कार, इतना ऐसन हमू दिहे बाटे। अरे ए जीजी, बतिया सही कहत बाटी जीजी, शादी बियाह के बात है ना, जितना जल्दी कई के निपटाई दियो, वो उतना जल्दी ठीक रहत है। कब लड़का हाथे से ना निकल जाए, कौनो पता नाई बाटे। शायद बात जीजी जानत नाई होबू, अब मॉडर्न जमाना चलत बाटे, मॉडर्न जमाना। लड़के लड़की अरेंज मैरिज से ज्यादा लव मैरिज पे यहाँ विश्वास करत हैं, समझू? अपन जीवन साथी अपने चूज करा चाहत है, अपने पसंद करा चाहत बाटे। समझ जाओ एक बात तो, यही के नाते कहित बा, जितने जल्दी लड़की मिले ठीक ठाक कौनो, अपन शादी वादी कई के निपटाओ। ए बहिनी, अब यही तो बाटे, अब रिश्ता आवत बाटे, कौनो लड़की कस रहत ही, कौनो वस रहत ही, अब पसंद आवे ढंग के कौनो लड़की तो कराई देई। अब का करी, चली अपना लइके हम हेरी कि हाँ, हमरे बेटउआ कहिया लड़की मिले तो चली हम कराई शादी बियाह। अरे जिज्जी, शायद बात भुलाई गई बाटे कि तोहरे तीन तीन चार चार ठोरी सखी सहेली बाटी कि जौन तोहे बड़ी बहिन से ज्यादा दर्जा दियत बाटी। एक्को चक्कर अपने बहिनियन से कहे होतू कि हाँ, हम्मे अपने बेटउआ बियाहवा करावे के बाटे। अरे सोना यस लड़की, हेर के लायक दीस सोना यस लड़की। ऐसन लड़की कब्बो जीवन में तू ना देखे रहती हो। इतना सेवा सत्कार, इतना आदर भाव करती तोहर, समझी बाटे, लेकिन हमसे एक्को चक्कर, एक्को आखर कहियो ना तू। अरे ए बहिनी चंपा, जब नाई कही रहा तब नाई कही रहा, अब तो जान गई बाटे, अब तो जानत बाटियो। अब तो हमरे बेटउआ कहिया बियाहवा कराओ, कौनो ढंग की लड़की हेर कहिया कि कौनो मतलब आवे, सेवा सत्कार करे, घर परिवार बनाए के राखे, सब कुछ एकदम से ना। अरे ए जीजी, तू निश्चिंत रहो, अब एकदम से लइके तू बेफिकिर रहो अपने बेटवा कहिया। ऐसन लड़की ढूंढा जाई हमरे सब ना, ऐसन लड़की ढूंढा जाई कि सात गांव, 10 गांव, 12 गांव वाले देख कहिया कहिया कि हाँ, मोटका बियाह कही बाटे अपने बेटवा कहिया। अरे चलो छोड़ो, उ कुल बात के बात होई गवा बाटे, जैसे इनके बेटवा तैसे आपन बेटवा, ठीक बाटे, लड़की तो हेरे के बाटे, शादी होई जाई। और बताओ घर दुआरे सब कैसन है, बूढ़ा बुढ़ऊ ठीक रहत हैं जिज्जी, सब जने? अरे ए बहिनी, अब का बताई तुमसे हम, हमरे बूढ़ा बुढ़ऊ ऐसन मेर है का कही तुमसे, एकदम बिटिया के निहायत मानत है, बिटिया के निहायत। स्वर्ग है स्वर्ग एकदम से ना हमार घर समझ लियो। हमरे महतारी बाप ही बियाह किहिन, हम तो जानेन कि का बतावे, ना इन्हें देखे रहन, ना इन्हें परखे रहन, ना इन्हें जांचे रहन, ना इनसे बोले बतुआए रहन। और उहे सोची मना में कि कहाँ हमरे माई बाप ले जाए के हमें ढकेल दिया था। लेकिन हियाँ आवे के बाद पता चला कि हमरे महतारी बाप हमरे लिए बहुत नीक रिश्ता ढूंढिन, बहुत नीक रिश्ता। ई समझ लियो बच्ची कि एक महतारी छोड़ के आयन तो एक महतारी पायन हम। ई मदर्स डे पे वीडियो बनाई बाटे। समझ लियो कि मम्मी पापा जिंदगी में एक लड़का लड़की के बहुत अहमियत रखत है। निस्वार्थ प्यार, प्रेम, प्यार करे वाले एक माँ बाप होत हैं कि जौन बिना तुमसे कोनो चीज का उम्मीद किए ही तुमसे प्यार करत रहत होवे, तुम्हें मोहात है सब कुछ। तो मम्मी पापा के लिए बहुत बहुत का कहिए। चलो हटाओ, छोड़ो, अच्छा बहिनी, कुल बात। चलो पहले खाना खाओ, बनाए बाटी, फिर ओकरे बाद कौनो बात। और भैया बाबू बहिनी, अगर जो वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए और कमेंट करके बताओ जाए कैसा लगा। चैनल के भी सब्सक्राइब कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप सबसे पहले देख सको, आपके पास नोटिफिकेशन जाए, आप वीडियो क्लिक करके देख सको। तो बाय बाय, मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।